सुबेरे 10-15 किलो भूसा खाए ले या, तबो अबे हमार मुँह लखत गया। ले। हे कुणाल, हे कुणाल। का हो बे? हे कुणाल, हे कुणाल, हमरे फेसबुक मैसेंजर पर ना एक लड़की I love you लिख के भेजे है, हमहू ओका I love you लिख के भेज दीन ही। बक सारे नहीं के, फेसबुक मैसेंजर पे आजकल बहुत फ्रॉडगिरी होत है। बक सारे नहीं तो, तोसे एको लड़की पटती नहीं, तबे हमका तू अंड बंड बतौते है। उ लड़की हमसे बहुत प्यार करत है, देखत ना I love you लिख के भेजे बाटे, ओकर फोटोइये देखत ना है ना, ओकर घर दिल्ली में बाटे, हम वही शादी करबे। जात ही आज दिल्ली, आ काल ओका जरूर लिया के अउबे, तू ऐसे देख के पछताबे। जा सारे नहीं के, लेकिन अगर फंसा त हमसे ना कहा। तोसी ना कहा आउब यार। ले, ले। दिल्ली जात ही यार, सोचत ही औरा फरा बा, ले जाई चटनी बरे का, काहे से कि वहाँ औरा बहुत महंगा बा, 5 रुपये के देत ही। अपन उ चटनी बना के खाबे। जाई यार, अपने औरैया में देखी, इतना औरा फरा बा, कोनो तोड़त ना हो। पता ना केकर पेड़वा आए ना जाए यार, बोले बिना। चलिए तोड़ ताड़ के भाग ली, आज पद्मावत ट्रेन पकड़ लेबे, आ चला जाब दिल्ली। कवन है रे हमरे औरैया में से तोड़ लेते हैं औरवा सब। रुक जा, आवत है सारे बताई। काहे औरवा तोड़ता हो? अरे भैया, हम जाते हैं दिल्ली, हमके चटनी में दुई औरा लेहे जाई भाई। दुई औरा तोड़ ले है? अरे भैया, बहुत तोड़े हो, दुई औरा नहीं, चार औरा हो, ऐसी ज्यादा ना है ना भैया। चटनी बिना लई जाते, जाते दिल्ली ना। तू चाहे दुई औरा तोड़ा, चाहे चार औरा तोड़ा, लेकिन केसी पूछ के तोड़ा है? अरे भैया, ऐसे रास्ता में जात रहे, हम देखे औरा फरा रहा, हम कहे दुई औरा लेहे चली चटनी बरे। हाँ, तो रास्ता में ऐसे जात रहबे, केहू के मेहरारू दिखाई लिया जाबे। नहीं भैया, मेहरारू के बात जिन करा करा, मेहरारू हम ना मैसेंजर से सेट करे भैया, ओकर घर दिल्ली में बाटे, ओकर जाते लिया आवे। जात तो वहाँ गुरु, लेकिन बाद में बहुत पछताबा, काहे मैसेंजर की लड़की बहुत धोखेबाज होती। अरे जाता भाई, फेसबुक से भले डील करे ही ना, वो हमका बहुत अच्छी लागत है, और बिना ओका लाए ना हम मानब ना। देख ले, पछताबे तू।